अरे मोर मैया, अरे मोर मैया, अब नाई बचबै, अब नाई बचबै दादा, अब लागत बाटे चल बसब। अरे मोर माई, आहा, अरे रमवा हो, अरे हमार पिंकी बिटिया कहाँ बाटू, कहाँ बाटू हमार बिटिया? जल्दी से हियाँ आओ, हियाँ आओ दादा, हियाँ आओ, अब नाई बचबै। अरे मोर मैया, अब नाई बचबै दादा, हमार बिटिया कहाँ ही नाई आवत ही दादा। अरे हमार पिंकी बिटिया, जल्दी आओ दादा, अब नाई हम बचबै। का भई मम्मी, तुहे का होई गए? हमरे मम्मी का का होई गए दादा? हमरे मम्मी का का होई गए? अरे हमार पिंकी बिटिया, अब लागत है कि हम नाई बचबै। अरे हमार बिटिया, अब लागत बाटे कि हम नाई बचबै। जल्दी से अपने पापा गोहराई दियो, गोहराई दे बिटिया, देख लेई तनिका भर, देख लेई दादा, अब हम नाई बचबै। अरे हमार मम्मी, ऐसे ना कहो, हमार मम्मी, ऐसे ना कहो, नहीं हमार का हुई, हमार का हुई, हमार मम्मी, हमें छोड़ के ना जायो, हमें छोड़ के ना जायो मम्मी, नहीं हम अनाथ होई जाबे, हमें के खनवा बनाई के दियई, हमार कपड़वा के धोई, हमार मम्मी। अरे हमार मम्मी, हमें छोड़ के कहूँ ना जायो दादा, हम तुम्हें बहुत मोहाइत, तोरे बिना हम नाई रह पाइब, हम नाई रह पाइब हमार मम्मी, हमें छोड़ के ना जायो। अरे हमार पिंकी बिटिया, अरे हमार पिंकी बिटिया, जल्दी से, जल्दी से अपने पापा गोहराई दियो। एक दाई, एक दाई देख ली हमार बिटिया, एक दाई सिर्फ देख ली, जल्दी से गोहराई दियो हमार बिटिया। अरे हमार बिटिया, जल्दी से गोहराई दियो, जल्दी से गोहराओ अपने पापा के दादा। पापा हो, ये पापा, मम्मी के तबीयत बहुत कस के खराब होई गए, जल्दी से आओ। का भय, का भय हमरे पिंकी के महतारी, का होई गए तुहें? का होई गए हमरे पिंकी के महतारी? का होई गए दादा तुहें अचानक? अबही तो ठीक ठाक रह्यू, अबही तो ठीक ठाक रह्यू दादा, इतनी घड़ी में तुहें का होई गए? का होई गए? अखिया खोलो, अरे पिंकी के मम्मी, अखिया खोलो दादा, अखिया खोलो। अरे हमरे पिंकी के पापा, अब हम नाई बचबै, अब हम नाई बचबै, हमरे बिटिया का तनिका ख्याल किहो, ख्याल किहो, अब हम नाई बचबै। अरे दादा हो, अरे माई मरन, अरे, अरे बाप रे, पिंकी के पापा, अगर हमसे कौनो गलती भई होई, तो हमें माफ कई दिहो, माफ कई दिहो पिंकी के पापा। अरे बाप रे, अरे हमार पिंकी, अपने काकी लोग के गोहराई दियो तनिका, तनिका देख लेई बहिनी, देख लेई जल्दी से। अरे बाप, लागत बाटे अब नाई बचबै, अब नाई बचबै। अरे हमरे पिंकी के पापा। अरे हमरे पिंकी के माई, अरे हमारे पिंकी के माई, हमें छोड़ के ना जायो, हमें छोड़ के ना जायो, नहीं हम कैसे रहबै? तोहरे बिना तो हम एक्को मिनट, एक्को सेकंड, एक्को पल नहीं रह पाइत है, एक्को मिनट नहीं रह पाइत है दादा। ऐसा ना कहो, ऐसा ना कहो, तू ठीक होइ जाबो, ठीक होइ जाबो। इतना बड़ी पाप नाई कइ दिए हो कि तू यही लागे मर जाबो। ऐसा ना कहो, अरे हमार पिंकी के माई, अरे हमार पिंकी के माई, हम ना कहो ऐसा नहीं, हमहू तोहरे संघरिया मर जाब, तोहरे संघरिया हमहू चलब, हम नाई छोड़ के यहाँ रहब, हम यहाँ तुहें छोड़ के अकेले नाई जाए दियब, हमहू तोहरे संघरिया चलबै। हाँ, अरे बियाह होत के सात वचन खाए रहेन, सात वचन का कसम खाए रहेन कि साथ मरब साथ जियब, लेकिन अकेले छोड़ के नाई रहब। अरे हमार पिंकी के महतारी, हमें छोड़ के ना जायो अपने संघरिया, हमहू के लइके चलियो, हमें भुलाए के ना जायो अकेले छोड़ के यहाँ नरकवा मा। ए दखिनहा काकी, ए ललका काकी, जल्दी से आओ, जल्दी से आओ, मम्मी के हमरे बहुत कस के तबीयत खराब होई गए बाटे। अरे हमार काकी जल्दी आओ, हमार मम्मी बोलावती बाटी। का भई पिंकी बिटिया, काहे रोवत बाटिउ? का होई गए? अरे हमार दखिनहा काकी, हमरे मम्मी के बहुत कस के तबीयतवा खराब होई गए। हमारी मम्मी बोलावती हई। अरे हमार दखिनहा काकी, हमार मम्मी बहुत कस के बीमार होई गई। ई का होई गए जिज्जी तुहैं? ई का होई गए अचानक? अबही तो ठीक ठाक रह्यू जिज्जी, खेतवा निरावे गई रह्यू, अचानक तुहैं ई का होई गए हमारे जिज्जी? ए हमार ललका दखिनहा, अब हम नाई बचबै। अरे हमार बहिनी, हमरे पिंकी बिटिया का ध्यान रख्यो, अब हम नाई बचबै, अब हम नाई बचबै, अब मर जाबै, अब मर जाबै। अरे बाप हो, अरे दादा लागत है अब परनवा निकर जाई। अरे दादा हो, अरे माई हो, अरे हमार दखिनहा ध्यान रखियो हमरे बिटियावा के दादा, हमरे बिटियावा के ध्यानवा रखियो। अरे हमारे जिज्जी, ध्यानवा तो हमरे रखबै करब, लेकिन अरे हमारे जिज्जी, ऐसन ना कहो हमारे जिज्जी, ऐसन ना कहो दादा, हमरेन के छोड़ के ना जाओ, हमरेन के छोड़ के ना जाओ जिज्जी, हमरेन के संघरिया गोभिया काटे के जाई, हमरेन के घर चुगलिया के करे आई हमारे जिज्जी। अरे हमारे जिज्जी, गाँव खबरिया के दियाई, गाँव खबरिया के दियाई हमारे जिज्जी। अरे हमारे जिज्जी, ऐसन ना कहो दादा, तोहरे बिना जग सूना होई जाई, कम से कम तू गाँव के बतिया तो लाग बताई दियती है। अरे हमारे जिज्जी, हमरे घर के भी ना होए, भी ना होए आई दलिया सब्जिया मांगे, के आई दादा, के आई? अरे हमार जिज्जी, ऐसन ना कहो। अरे हमार जिज्जी। अरे पिंकी के पापा, अरे पिंकी के पापा, दूसर बियाह ना किहो हमरे जाए के बाद मा, नाहीं हमार पिंकी अनाथ होइ जइहैं। हमरे पिंकी का देखभाल किहो। अरे दादा हो, अरे बाप हो, बचब नाई अब। अरे ललका दखिनहा बहिनी, सुनत बाटिउ हमार बतिया? अरे बहिनी, बोली देव एक दाईं, सुनत हिउ कि नाही? अरे दादा, अरे दादा हो, अब नाई बचब, अब नाई बचब, हमरे बिटिया के ध्यानवा रख्यो हमार बहिनी लोग। अरे हमारे जिज्जी, तोहार बतिया सुनित है, सुनित है हमारे जिज्जी, ऐसा ना कहो हमारे जिज्जी, ऐसा ना कहो, हमरन का छोड़ के ना जायो हमारे जिज्जी। अरे हमरन का बूढ़ा नाई रही जिज्जी, लेकिन तू ही हमार बूढ़ा रही हमारे जिज्जी। कम से कम घर दुआर का कौनो कम बेसी होत रहा, बतावती रही। के बताई जिज्जी, के बताई, के गौवा का चुगलिया करी, केकरे खेतवा में जाबो जिज्जी चोरिया करे, अगर मरि जाबो? सबके खेतवा ऐसे परा रह जाई जिज्जी बिना चोरी करे। अरे हमारे जिज्जी, मरे वरे ना दादा। हरे राम हो। हरे, हरे राम। अरे हमार मम्मी हमें छोड़ के चली गई। अरे हमार मम्मी, हम कैसे रहबे तोहरे बिना? अब हम केका मम्मी कहबे? अरे हमार बड़की जीजी हो, अब हम केका जीजी कहबै हो जीजी, बीच संगरिया छोड़ली हो जीजी। अरे ये मोरी जीजी। अरे ये हमरी जीजी, अब हम केका जीजी कहबै हो जीजी? कि ये सुबेरवे सुबेरवे दलिया सब्जिया मांगे आई हो जीजी। अरे ये हमरी जीजी, अब हमसे के चुगलिया बतुआई हो जीजी? अरे ये हमरी मोटकी, अरे ये हमरी रनिया, अब हमार सुखवा दुखवा के पूछी रे मोटकी? अब हम्मै के सब्जिया लावै कै पठाई रे हमरी रनिया? अरे हमार रनिया, आधे बीच बिचौआ में छोड़ि के काहे चली गयू रे मोटकी? अब हम्मै हर हरियन के हियरी रे मोटकी, अब हम्मै पिंकिया के पापा के कही रे हमरी रनिया? अरे हमार मोटकी, अब हम केसे झगड़वा करबै? केका साइकिलिया बैठाई के लइके जाबै रे मोटकी? अरे हमार संघरिया काहे छोड़ि के चली गए रे मोटकी? ये हमार मम्मी, अब हमार बरवा के झारी, हम्मै गरमै गरमै रोटिया के दियई रे मम्मी? अरे हमार जीजी, शिवरात्रिया के मेलवा देखि के मरल हुअतिउ हो जीजी। अरे हमार जीजी, अब हम केकरे संघरिया मेलवा देखे जाबै हो हमरी जीजी? जिलेबियो खरीद के खाइत हो जीजी, अब तौ हमरे जायु न पाइब हो जीजी।